हेलो झिनकू पापा, कहाँ बाटेउ तू? कहाँ बाटी? आराम से वल्ला बाटी एसी लगाई के। नौकर चाकर लगे हैं, सब काम हो रहा है, हम आराम से लेटे हैं। दहिजरू पूत, टेढ़ तो बोलेउ ना। हियाँ हमार पैदल चलत चलत हालत खराब बा, ओकर बाद तू मजा लियत हो वहीं से बैठ के एसी में वल्ला बाटी। देखा तो भैया, इनके मजा निकल गया है। ये जौन हमार करनी बिगाड़त रही घरा, अब इनके भोगिन ले दियो हन। अब हमहू घरा बाटी, इनके लगा हमरे बाटी नहीं, हम बोल बोल लिए बढ़िया नहीं, ये बोलियो थोड़ी ना बोल पाइत। अब इन्हें भोगिन ले दे तो। कनवा में लाठी हलाए हो, सुनात नाई? कब्बे नाई से हम चिल्लाइत बा, तोहरे सुनात नाई बा, कुछ बोलतो काहे नहीं? पैदल चलत हियो, पैदल चलत तुहे कौन काम बाय? अरे देखो कहूँ वह पुलिया उलिया हुए ऊंच ऊंच तनिका, तो वहीं जाके वल्ली जाओ, और वल्ले के बदिया में थोड़े ढुरकाई दियो, ओकरे बाद तू ढमलियात सीधा घर ही अइबू, बीच में कहूँ रुक नाई पइबू। दहिजरू पूत, बहुत गुस्सा लाग गए अब तो। तू बहुत ज्यादा हमार मजा ले लियो का जान लियो, अब तो वैसे पैदल चलित बा, तू और मूड खराब कर दियो हमार। तोरे बड़ा बतकही निकरत है, अब लगा जो पहुँच गए कौनो मेरे ही से, तो मुसरी होई जाबो 2 मिनट में, हम जानित है। वैसे बघईपन देखावत हो, बाघ बना घूमत हो। ई मोटकी तो बतिया सही कहत बाय, लेकिन आज हमरे मुँहा से इतना बतकहिया कैसे निकरी गए? और हमें ऐसन लागत बा कि अब घर आई जाई तो हम बहुत मारियो जाब। लाओ मोटकी के मनाई लेई, नहीं जौन लावत वावत बाय चाउमीन, चाट, फुल्की, जलेबी उलेबी, हेन तेन, अब यक्कौ नाई देई। और भैंस अंते रपटाए के मारे बाय, इतना तेज चोटान बाटी, उ मलहम पट्टियो नाई करी। अब आज गराहवे खराब बाय, ऐसे नीक दिमाग यही में बाय कि अन्हे लाओ पलझाई ले चुप्पे से। देखा तो भैया, क्यों अपने मेहरारू के साथे यही मेर करत है? एक तो हम वैसे नहीं चल पाइत बा, और इन्हें कौनो मेर बोलाइत बा कि आओ हमार मदद कर दियो, तो वहीं से ये पुटकी लियत है, मजा लियत है, कोई नहीं बोलत है वहीं से। अब इनके साथे काव करी, हमरे समझ में आवत नाई बाय। गुस्सा तो बहुत लाग है, लेकिन हम ई समझ नाई पाइत बे कि इनके साथ करी काव। आप सब कमेंट में जरूर बतावा जाए कि इनके साथे हम काव करी। हे, झिनकू क अम्मा, जे तू जाने न पायू, अबहीं तक हम मजाक करत रहन। अरे तू वहीं कहूँ छाहे बैठो, कुछ ना कुछ तो तोरे लगा भेजबे करब हम, सवारी साधन कुछ ना कुछ तो हम भेजबे करब, तू वहीं कहूँ चुपाई मार के बैठो, अब्बे जाई तब आयु। अरे भैया, मोटरसाइकिल चलाओ तो हम जनते ना ही, लेकिन इनके लगा अब हम भेजी काव? अब रुको भैया, कलुआ क हेरी देखी, कलुआ कहाँ बाय। अब्बे कलुआ मिल जाए एक दाई तो कुछ अकिल फैलत, अब्बे कुछ बतावत आइडिया वाइडिया ढंग से। ए कल्लू, ए कल्लू, कहाँ रहो यार? हियाँ आओ, तुहें कब्बे नाई से हेरित बाय हम, तोहार काम बाय हम्मे। का चिल्लात हो? का बुलावत हो? बताओ, मेला गए ना, भैया लौट के आइत बाय। तोहरे जब काम लागत है तब तू हम्मे यादव करत हो, नहीं ऐसे बगलिए कहीं निकल जाबो, यहू नहीं पूछबो कि भैया ठीक बाटे कि नहीं ठीक बाटे। तो कहत होबो कि होइहैं कल्लू सल्लू, हटाओ। अरे यार, बे कल्लू, तू काहे रिसियात हो यार? तुहें हम बहुत मोहाइत है, तू हमें जनते नहीं हो कि तुहें कितना मोहाइत है। तू जानत हो कि हम तुमसे रिसियान नहीं थे, लेकिन तू हमें यह नहीं जानते हो कि हम तुहें इतना मोहाइत है, इतना मोहाइत है, तब तो तुहें याद किहन। अरे हम जानित है तोहरे गर्ज लाग है, तब तू हमें गोहरायो है। वस तो तू हाल चाल लिए खरती तो जिंदगी में नहीं गोहरा सकते हो। अपन गर्जिया बताओ, कौन गर्जी खरती बुलायो है? अरे झिनकू क अम्मा, गए रही सिंगनारी मेला, ओकरे बाद जेकरे सथवा गए रही, कुल मेला वाला कई के जब लौटक भय तो पता लाग वो चकमा दे रही नन्हे। अब ये रोवत गावत कोनो मेर आवत बाटी पैदल है, तो हमें लगे फोन लगाइन, कहिन कि कोनो मेर कोनो साधन पठौते तो चली आइत। तो हम कहें रुक जाओ, कल्लू का हेरित है, अब वही कुछ बुद्धि बतइहैं। जे यह इतना बात रहा, जे यह मेर बात रहा तो सबसे पहले तू हमें मिला करो, यह कुल में हम सबसे आगे बाटी। अब देखो भैया, मेला बाय तो सारा गाड़ी आज गांव का सब मेला में गए बाय, आज एक गांव में एक्को गाड़ी बाय नहीं। तब एक काम करो, जौन तू चरावे ले गए रहो भैंसिया ही, वह भैंसिया के पगहा पकड़ लियो और चला जाओ लेके उनके लगे, और वही पन्ने बैठाई के आराम से ले आओ, ज्यादा तेज भगाना नहीं, चटा सकत ही। वाह भैया वाह, कल्लू वाह, का बात ही बाय। तोहरे कहे जे चले ई, ते बिना ढकेले कुआं में गिर पड़े। अरे यार, तू अन्हे बोलावे के साधन भेजत हो कि हम्मे भेजे के साधन भेजत बाटे हो? लाठी वाठी मरवइबे हो का हम्मे? देखत हो भैया, सोचन ना ये थोड़े बुद्धिमान बाटे, इनसे थोड़े लाओ सूझ सलाह ले ली। अब इनसे जब पूछेन कि कुछ बताओ, तो ये जवन जवन बात बतावत हैं, कहत हैं पगहा पकड़ के लेके चला जाओ भैंस, ओकरे बाद उन्हें बैठाए लाओ। अब बताओ ले हाल, एक भैंस यहीं से ले जाई, एक भैंस हुआं बाय। अब दुई दुई जोड़ीदार जब बैठ जइहैं, तो अब ये दुई दुई भैंस के बीचे में जब हम भागब भी, तो न वह लंग से भागे के दाव मिली, न वह लंग से भागे के दाव मिली। वह बाहर से मुड़ मरिहैं, वह बाहर से मुड़ मरिहैं, तो हम कहाँ जाबे करब? जाइत भैया आराम से वल्ली के सोइब। अब झिनकू क अम्मा कोनो मेर अब्बे अइबे करिहैं। अब तो दशा खराबे बाय। अब हमरे साथे काव हुई घरे, काव नाई हुई, एका देखे खरती आप अगला पार्ट देखा जाए।